आपके गांव में, आपके शहर में, आपके गली में, आपके मोहल्ले में जख्मी जूतों चप्पल का शिविर लगा हुआ है। सस्ते में कम दामों में इलाज करवाइए। ऑपरेशन चार्ज 50 रुपया, ओटीपी चार्ज 20 रुपया, आईसीयू चार्ज 70 रुपया। आइए, आइए, इलाज करवाइए जूतों चप्पल का और ठंडी से बचिए। आइए, आइए, आ गया है जख्मी जूतों चप्पल का अस्पताल, आ गया है प्यारे लाल। आपके जूतों चप्पल का रखेगा ख्याल प्यारे लाल। आइए, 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 आपके गली, आपके शहर, आपके मोहल्ले, आपके नुक्कड़ पे लगी है जख्मी जूतों चप्पल का शिविर। का हो, का करत अहा? लहसुन बेचत ही, लेबा? लेकिन लहसुन तो देखात नाहीं हो, ई जूता चप्पल सिए के दुकान है। भैया, आँखी के बीमारी बा का कि कम देखात तोहसे? ऐसे काहे बोलत हा मर्दे? कुछ पढ़े लिखे अहा? हाँ, हम बीए पाँचवा पास है। ई कौन पढ़ाई है? अरे पढ़ाई लिखाई बहुत करे, तोसे मतलब, तू जूता चप्पल सिए वाले है, जूता चप्पल सिया बस, और कौनो लेना देना मत समझो। हे सुना, जूता चप्पल सिए वाले के हल्के में मत ले। हम बीए करे हई और एलएलबी, समझा कि नाही? हमहू हियाँ चप्पल सियावे आए ही, समझा कि नाही? हमरे पाछे तोहका कुछ देखात बा? हाँ देखात बा, नाला है। अरे जहाँ बैठा है पुलियवा पे ओकरे ऊपर आ। हाँ बोर्ड है। तो? साइन बोर्डवा में का लिखा बा? जख्मी जूतो चप्पल का अस्पताल। जब पढ़त अहा तबो पूछत अहा काहे के दुकान है? अरे यार पूछ लिया तो कौनो गलत करे का? गलत करबे भैया। माने जूता चप्पल सियत अहा तो इतना भाव बा तोहार? हम अपन काम पूरी ईमानदारी से मेहनत से करी थी, तो घमंड तो होबे करी हम अपने कामे पे। इहे चप्पलवा सी दा, अगवा के घुंडिया टूट गई बा, बद्धिया। बद्धी एकदम खियाई गई बा, नया लगावे के पड़ी। त लगाई दे, हमें कौन उ बा, पूछत का है, लगावा जल्दी। 30 रुपया के आई, लगाए के बाद भुनभुनाया जिन, ना नाही नुकुर करे। कितने के? 30 रुपया, 30। अरे यार, 5 रुपया के बद्धी आवा था, 50 रुपया के तो चप्पल ही है, दुन्नो। दुन्नो गोड़े के चप्पले में बद्धी लगवउबे तो 50 रुपया के, एक बद्धी लगवउबे तो 30 रुपया के पड़ी। बोला तो लगाई दे, नहीं हटावा चप्पल, हम काम करी। ऐसा है, दे दे हमार, हम जाई घरे, इतना महंगा ना हो पाई। लई ना जाता यार, इतना तगुआत काहे यहाँ? ना लई जाबे तो वैसे हम शाम के फेंक देबे एका। ए, फेंका जिन, पैसा लागबा, एका हम बनाए के चलाउब। बहुत कंजूस आदमी है यार। तोहरे जैसा कंजूस आदमी के लिए एक और जुगाड़ बा। अरे तो करबे यार, पूछत है। यह बारे पूछत ही कि करे के बाद फिर नाही नुकुर जिन करे। पैसा बतावा बस पहिले। बद्धी में पट्टी लगा के सी देई, एके खीला ठोक देई। 5 रुपया लागी। 2 रुपया देब। 5 रुपया में करवावे कोई करवावा, नहीं रह के निकल ले। हमारे बेगर्जी वाला काम नहीं बाटे, बहुत काम बा। उठाइए ना। हेलो। उठाइए। के बोला था? हम त बबली। पागली? हम त बबली बोलतानी, कहवा बाड़ी रउआ जानी। अरे अबे ऑफिस में बैठा है, काम करत है, मजाक मस्ती मत करा, जरूरी बात होए तो बतावा। ए भैया, ए, हमार चप्पलवा सी दे पहिले। चुप रहा यार। ई चप्पल के का बात होत बा? अरे वो ऑफिसिया के बहरवा जौन चप्पलवा उतार देत है ना मनई, बिखरा बा, उहे बरे कहत हन। और बतावा का हाल चाल बा? सब ठीक बा। अब ये कमवा धमवा निपटाए दे, खिचड़िया के तक आई थी। खिचड़िया से पहिले आई जाया, गन्ना उन्ना काटे के बा, गुड़ बनावे के बा। हाँ, हाँ, आई जाबे, जल्दी आई जाबे। ए भैया, ए चप्पलवा हमार सी दे, खेते में जाए के बा कामे पे। रुक जा यार, देखत ना फोने बतियात है। ई के मनई है, चप्पलवा के पीछे पड़ा बा? अरे यहीं ऑफिसिया वाले हैं ना, कुछ नहीं। अच्छा ठीक बा, रखत ही, साँझे के फोन करे। अबे ऑफिस में ढेर काम बा, बहुत बिजी है। अरे यार, तोहार काम करत ही, तू आया तो पहले आधा घंटा यही में झीका झौरी कई दिया। पैसे के बारे में नहीं, तोहार चप्पल बन गया होता है। घरे से फोन आई गया, वहीं में बतलाऊ नहीं दिया यार। तू यही में बोला था, कहा था मर्दवा बोला जिन। अच्छा ई बतावा, तू हियाँ जूता चप्पल सिए के दुकान खोले हा, कहा था मेहरारू से कि हम ऑफिस में बैठा है। अरे यार भैया, घर है गुजरात कमाए हुआ, नौकरिये नहीं लाग हमरे लाए, ज्यादा मेहनती नहीं है, तो यहाँ दूसरे गाँव में आए कि यह कुछ करत है, यूं पैसा कम नहीं बाटे, बैठे बैठे के धंधा है और का। मतलब ई तोहार परदेस है? हाँ भैया। ए मनई, ए भैया, हमार है सैंडलिया बनाए देता, टूटी गई बा। अरे बहन जी, ई तो सही बाटे, एकदम बढ़िया नई बाटे, काहे बरे का बनवावे आई हा? मेहरारू देखा तो एकदम लबरियाए लागे, हमार चप्पल पहले रख दिया, उनकर थाम लिया। तू आहा बकई बात, तो हम का करी? आधा घंटा तो यहीं परेशान करे है, झीका झौरी करत हा। अरे निचवा देखा सैंडलिया के। सैंडलिया तो सही बा, ई निचवा कैसे टूट गवा? बात यह है ना कि गोड़वा में कम चलत है, हमरे मनई के मुड़वा पे ज्यादा चलत है। अरे बाप रे, इहो बा तो बड़ी खतरनाक ही है। ठीक बा, बनाए तो देबे, 50 रुपया लागी। हम खड़ी है, फटाफट बनावा। फटाफट तो नहीं, 2-4 मिनट लागी। चाहे घूम टहर के आवा, चाहे बैठी रहा। ए भैया, पहले हमार। जे पैसा देब नाहीं ओकर करे, आ जे झिका झौरी करे ओकर देर में, जे पहले पैसा के बात करी ओकर काम पहले। तू हियाँ बैठा। और भैया, का हाल चाल बा? धंधा पानी ठीक ठाक चलत बा? सब तोहार लोगन के कृपा है बहन जी, चलत बा धंधा पानी। कौनो कौनो ऐसा चुगलखोर मनई आ जात है ना, पूरे धंधवा के वाट लगाए देत हैं दिना भरे के। सुबेरे अगर आए के झिका झौरी कर ले ना, पूरा दिन खराब होइ जात है। हम्मे तो तू बोलबे जिन करे, नहीं चप्पल फेंक के मारब। अरे मर्दे, तोहार नाम नहीं लेत ही। गउँवा में ऐसे ऐसे पिचाली लोग हैं। हाँ भैया, होत ही नी, हर गउँनई में एक दुई ठिनी होत ही नी। ऐसा केहू होत है ना कि जेकर मुँह अगर तू देख ले ना तो सारा दिन बेकार जात है। ले बहन जी, आपके सैंडल ठीक होइ गई। ला भैया, अपन 50 रुपया। ऐसे ग्राहक होइ चाहे, ऐसे मनई चाहत है कि जे रुपया मांगा दइ दे फटाक से, झीका झौरी मत करे। अरे यार, अब तो खाली होइ गए, अब हमार चप्पलवा बनाए दे। तोहार चप्पलवा ना बन पाई, जाई आईसीयू में। आईसीयू मतलब? तोहार चप्पल ले जाब घरे, बढ़िया से सियब, बनाउब, सुलेसन लगाए चपकाउब, झुरवाउब, तब हियाँ लइ आउब, डिस्चार्ज करब। अरे यार, ई तो लंबा बतावत है। भर्ती करे के होए तो बतावा, नाहीं रेफर करत ही, लइ जा अपन दूसरे कौनो अस्पताल में। यानी तू जवाब दे दिया? जवाब नाहीं देत ही, अपन प्रतिक्रिया बतावत ही। अरे बड़के पप्पा, हियाँ का भुजावत हो? चना, हम चना भुजावे आए, आओ तहूँ भुजाए ले, आ चबाए ले। आय, ई कौन अस्पताल है ससुरा? जख्मी जूतो चप्पल का अस्पताल। ए चचा, ए, एमे सुविधा का हो? हमरे अस्पताल में ऑपरेशन चार्ज 50 रुपया, ओटीपी चार्ज 20 रुपया, आईसीयू चार्ज 70 रुपया। अस्पतालिया कै बजे तक खुली रहे? सुबह 9 बजे से शाम 5 बजे तक। रुका रहे, आवत है हम। आवा, आवा छेदी काका, आवा। यही अस्पतालिया है। अबे कलुआ, इनका काहे लिया आए? हाँ बोला, इनकर का काम है? इनके पेटवा में 12 एमएम के पथरी बा, ऑपरेशन करके निकाल देता तो। है एकदम बोकई का यार? अरे जूता चप्पल के अस्पताल है, सीधा बोर्डे में लिखा बा। तब फालतू में तई परेशान करे कलुआ हमका ठंडे में, वहीं कौड़ा उड़ा जलाए के तापत रहे, हमका बुलाए लिया है फालतू में। अरे भैया, हमार चप्पलवा सी द्या, अब तो सी देबा ना? अच्छा छेदी काका, जा तू घरे, नहीं रहबे ना तो सेल जाबा ठंडी में। अरे बड़की अम्मा हेरत रही कब से। अरे ओका बताइ के तो आ रहे, चप्पल बनवावे जात ही। बर्तन धोवे बरे ढूंढत बा तोहका। चुप रहो, हर जगह हल्ला मत कर, बेइज्जती हो जाई। अरे मर्दवा, एमे का बेइज्जती होए वाला काम है? जब चप्पले बरे खिच खिच करत है सुबेरे से 5 रुपया बरे, तो एमे का है? तू ढेर के मत बोला, अपन काम करा। हम तो अपन काम करते ही है। हमहू घरे जाए तो हमहू तो झाड़ू, पोछा, कटका करी थे, बर्तन धोई थे, कपड़ा धोई थे। हमहू से गया गुजरा है लगत है तू। अरे हम परदेस में आए है ना, अकेले है तो हमका तो कराइन के पड़ी। आज ही ना बन पाई, कल बनी, जा कल आया। चल कलुआ। चली हमहू रूमे पे, अब ड्यूटी होइ गई खत्म।